वही गाड़ी में बैठे बैठे करिहा वरिहा सब पिराए लाग होई, गोड़ हाथ सब चंगुरगा होई। बहरे निकलवाओ। हे बेटवा, बेटवा, ए, ए सुमित, ले आओ ई पतोहिया कहिया निकाल के ले आओ, हियाँ ठड़िया आवत ही, परछा थी छोटका। अब का हुआ अम्मा, जल्दी बताओ, हमें दियार हुआ था। आई बेटवा, रुका रहा, कहूँ तहार टीएन छूटत है, आवत ही तहार चाची। कहो बड़की जीजी, तहरो पतोहिया तो बहुत सुंदर ही हो। तब हम कहत नाई रहन कि हमहू अपन पतोहिया नीक ठाक बढ़िया सुंदर ढूंढ के लायन है, मोट टाट ही, गोल मटोल का है। अरे हो छोटका, छोटका, हमें लागत है ना, तू अपने पतोहिया के कुल बतावे लागे कि कैसे का करे खा आधी रात कहिया। अरे तुहू बड़कई जीजी जवन बात करत हो, अब का नाम है, कब से हमार पतोहिया आए रही, तब का नाम है, हल्का भारी न करवाई। हाँ, हाँ, हम तहार सब जानित है, हल्का भारी पतोहिया करार रही कि अपना हल्का भारी हुअत रहियो। हाँ, नहीं तो। अब कहो छोटका, तू सड़िया बदली आयु? हाँ, काहे ना बदली आवे, हल्का भारी हुअत रही तो छुई छागा हुई, तो बदलबे करी है, कहूँ लाग तो नाई गा रहा। अच्छा, अब बड़कई दीदी तुहे दियर नाई हुआ था कि अब हमरे बारे में यहाँ बतवाबो, दुलहिन आगे खड़ी ही नहीं कि उनका परछावन उछावन करी हम, आओ तोहरे सब गाओ, आओ अंदर ले चली। हाँ, हाँ, ठीक है, चलो। ए, छोटका गाओ तू। अरे बड़कई जीजी, अब हम ना गाइब, वह गई है छोटका, परछाई गावे हमरे पुरयावा जाई। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजै ना पायलिया हो। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजै ना पायलिया हो। पापा मम्मी छूट गए, मायका भी छूट गया, आइ गइलू ससुर जी के गलिया हो। पापा मम्मी छूट गए, मायका भी छूट गया, आइ गइलू ससुर जी के गलिया हो। पापा मम्मी छूट गए, मायका भी छूट गया, आइ गइलू ससुर जी के गलिया हो, बाजे ना पायलिया हो। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया हो। हाँ, धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजै ना पायलिया। भैया भाभी छूट गए, बहना भी छूट गई। हाँ, भैया भाभी छूट गए, बहना भी छूट गई। आइ गइलू जेठ जी के गलिया हो, बाजे ना पायलिया। हाँ, आइ गइलू जेठ जी के गलिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। हाँ, सखी सहेली छूट गई, घर आंगन छूट गया। हाँ, सखी सहेली छूट गई, घर आंगन छूट गया। आइ गइलू देवर जी की गलिया हो, बाजे ना पायलिया। हाँ, आइ गइलू देवर जी की गलिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। हाँ, बाग बगीचा छूट गया, गाँव देश छूट गया। हाँ, बाग बगीचा छूट गया, गाँव देश छूट गया। आइ गइलू सजन जी के गलिया हो, बाजे ना पायलिया। हाँ, आइ गइलू सजन जी के गलिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। हे अम्मा, अबहीं तू हियाँ खड़ी हो, आजी बलाइन ही तू है, चला जल्दी घरा। अरे चला बच्ची, आइ गन, बस एक ठो गौनरी और गाय दी तब चली। अरे मम्मी, भाभी आइ गई ही, दुई दो भाभी, तब हमहू परछ के तब जाबे, परछुआइ ली हमहू तब। हे कंचन बिटिया, जब आइ गई है ना, तो तहार नई नई भाभी आई ही, तब ये गौनरी बनत है, तुहू कहिया गावे। चलो गाओ, का नाम है, तू नंद लागत ही, ठीक है, भले से सगी ना आए हो तो गाँव घर का तो हइये ही हो ना। अरे काहे ना बड़की अम्मा, काहे आखिर भौजाई हुए हमार सबके, तो काहे ना गाई? तो सुनो, अब पुरिया आओ तोहरे सभे। आ गइलू साजन के द्वार हो, भाभी घुंघटा गिराइला। आ गइलू साजन के द्वार हो, भाभी घुंघटा गिराइला। घुंघटा गिराइला, भाभी घुंघटा गिराइला। घुंघटा गिराइला, भाभी घुंघटा गिराइला। हाँ, आ गइलू साजन के द्वार हो, भाभी घुंघटा गिराइला। हाँ, आ गइलू साजन के द्वार हो, भाभी घुंघटा गिराइला। हाँ, अगल बगल तोहरे ससुरु खड़े हैं। हाँ, अगल बगल तोहरे ससुरु खड़े हैं। हाँ, अगल बगल तोहरे ससुरु खड़े हैं। बिचवा में सासू तोहार हो, भाभी घुंघटा गिराइला। हाँ, बिचवा में सासू तोहार हो, भाभी घुंघटा गिराइला। हाँ, आ गइलू साजन के द्वार हो, भाभी घुंघटा गिराइला। हाँ, आ गइलू साजन के द्वार हो, भाभी घुंघटा गिराइला। हाँ, परिछन करत तोहरी सासू सुहागिन। हाँ, परिछन करत तोहरी सासू सुहागिन। हाँ, परिछन को खड़ी तोहरी सासू सुहागिन। भरे भरे दिहे आशीर्वाद हो, भाभी घुंघटा गिराला। हाँ, भरे भरे दिहे आशीर्वाद हो, भाभी घुंघटा गिराला। हाँ, आ गइलू साजन के द्वार हो, भाभी घुंघटा गिराइला। हाँ, आ गइलू साजन के द्वार हो, भाभी घुंघटा गिराइला। हाँ, अगल बगल तोहरे ननदी खड़ी हैं। हाँ, अगल बगल तोहरे ननदी खड़ी हैं। हाँ, अगल बगल तोहरे ननदी खड़ी हैं। बिचवा में सजना तोहार हो, भाभी घुंघटा गिराइला। हाँ, बिचवा में सजना तोहार हो, भाभी घुंघटा गिराइला। हाँ, आ गइलू साजन के द्वार हो, भाभी घुंघटा गिराइला। हाँ, आ गइलू साजन के द्वार हो, भाभी घुंघटा गिराइला। हे बिटिया, चलो बस करो, बहुत होइ गा ना, तू बढ़बो तो बढ़ते ही रह जाबो, काहे कि तहार आजी बोलाइन ही, चलो चला जाए। हाँ, ठीक है अम्मा, चलो। अच्छा बड़की भाभी, चलित है, नौकी भाभी का परछ परछ के अपन अंदर अंदर बैठायो। अरे बच्ची, आए के तू तो चार चांद लगाए दियो, परछी का अब, परछ भयन, चलित है अब हमहू। ए, चलो अंदर चला जाए। अच्छा, अच्छा, चलो अंदर चला जाए। एक जबान में यहाँ 50 चक्कर कहि चुका, चलो अंदर चला जाए, चलो अंदर चला जाए। बहुत बौरान है अंदर जाए बिना। देखत ही, देखत ही बड़कई जीजी, अपने लौंडा कइहाँ, अपने लड़का कइहाँ, हम ही खड़ी हन आगे, कहत है चलोगे अंदर, चलोगे अंदर, हाँ, इतना खलबली मची ही। के हमार बेटवा? नहीं तो का हमार बेटवा, हमार बेटवा इतना गिरा नाई है कि वही मियाँ चुचुअन जात है। अब का बताई, हमार बेटवा मेहरी बिना पगराए गा रहा, तब अब सही भवा तो का करी? हाँ, हाँ, तू तो कहा रही कि तहरे बेटवा मेहरी बिना पगलान है, अब जानियो हमरे कइहाँ कहत रही। अरे, अरे, बस करो, हम जानित है, ठीक है? कहूँ ये खरियही पे, कहूँ वो कंडौरा पे, कहूँ ऐसी कौरा पे, यहाँ बैठ बैठ फोने में, "हेलो, हेलो जानू, हेलो," करत रहे तहरे बेटवा, हमार नाई। हाँ, हाँ, तोहरा जानन, अपना जानन, हमारा बौरान है, तोहरा बौरान है, तोहरा कम नाई है। एक तो इनके सबके गाना बजाना से नी और इनके सबके पंचायत से नी हम ऐसे कचाई गए हैं। अरे सुनो ये अम्मा, इही खड़ियाए रहबो कि घर में लइके चलबो? अरे कहूँ कहाँ ले चलब? का कचड़ा मइहाँ ले जाए का ढकिया ले आइब कि घूरे पइहाँ आई? पहले ई बताओ, घर में ले चलब, कहूँ कहाँ ले चलब? चल पतैया, चल अंदर, ले चली तोका। अरे दुलहिन, नहाए धोए के तैयार होइ गई? ओ लहंगवा का नाव है, भैया के दे देती तो उ अपन हियाँ ना घरे वरे धोए, उ अपन बहिरे से नी धोआई लइहैं, ठीक है? हाँ सासू अम्मा, कह दिहन है कि अपन धोआवा लइहैं। और सासू अम्मा, का बनी वनी, चलो बताई दियो। आज रसोई का तहार पहला दिन है, तो अपन मीठे में यहाँ कुछ बनाई लिहो, जौन तहार मन करे, सब कुछ है रसोई घर में। अच्छा, हम जाइत है थोड़े उनके खिया, जाई देखी का करत ही, उनके पतोहिया हुए का करत ही, तब आइत है तब तुहें बताइत है, जौली अपन बनाए चुनाए रहेउ। ठीक है सासू अम्मा। का हो छोटका, बड़ा खटिया उटिया डाए बैठी हो पलथियाए, का बात है? अरे बड़की जिज्जी, त आओ तुहू पलथियाए लियो, अउ कौन बात रहि गा है? तोहरे हियाँ पतुआ आए गए, ओहो घर अपन संभाल ली, हमरे हियाँ आई ही। आओ बैठा, चाय वाय बनवाइत है। हो लियो, यही मिया के तो हम कहूँ नाई देखेन है कि का नाम है, यक्के दिन मा कुल मलकाना थम्हाई दिए पतुअन कइहाँ आए, ताकि काल का बुढ़िया के गाड़ी पहिया लात मार भगाई दिए। आ तू चूल्हा छुआए वाए करवाई लियो, का बनवाई मीठा मइहाँ? का बनवायन, का बनवायन बड़की जिज्जी, आपन संझा कइहाँ खीर पूड़ी जौन बनाए के बनाए लिहा, अबही कहे न चाय बनाए डारो, आ पराठा बनाए डारो, हाँ नहीं तो। आए भागो बहिनी, तू दस और पाँच रोज के फुर्सत ना दिया बा पतोहिया कइहाँ, अबही हाथे में मेहंदियो नाई छूट है। आ यही मियर का करबो तू, तू तो कबो पतुआ बनी रहा। हो बड़कई जिज्जी, तोसे एक बात कही, अब चिढ़ जाबो। गौवा भरे में तो सुनी होबो ना कि हमार पतोहिया बहुत सुंदर ही। हाँ, हाँ, सुनेन है तो का करी? तहार पतोहिया सुंदर होई तो तहारे लिए होई कि हमरे लिए होई? हमार पतोहिया हमरे लिए ही। आ ई नाई सुनी है कि गौवा भरे में कहा थी कि दहेज है तो तू लेबे नहीं की है, 1 रुपया हमरे देखी है कि अतना दहेज मिला, अतना दहेज मिला कि पूरा घर भर गा है। भले से हमार पतोहिया लार चुआवत ही तब का है, मगर दहेज केतना लेके आई ही, घर से बहरे तक भरा है। आ, नहीं तब आपन पतोहिया नाई देखत ही कि एक सूट कपड़ा मइहाँ आई गई ही। हाँ, हाँ, उ तो जनते हन, तोहरे सब तो पहिले न दहेज के मांग किहा रहे, हमरे तो करबे नाई करे ना। का करे के हमें दहेज का, भगवान हमें खुदे इतना दिए है। हम तो तुसे पहिलवे कहत रहन कि हमें दहेज वहेज ना चाही, दहेज के तो हम बिल्कुल खिलाफ हन, हमार लड़का खिलाफ रहा। अब तोहरे घर तो नाई है कि तहार लड़का वो हामी भरे का है। हमें तो दहेज में कुछ ना चाही, मगर washing machine, fridge, cooler, TV और घड़ी, चैन, अंगूठी सब चाही। ना चाहबो ना करी और सब चाहबो करी। ई कवन बात करत रहे तोहरे सभे? तब का मिलल रहा, तब नली कहूँ फेंक दी, आय? हाँ, नहीं तो। हाँ, हाँ, लियाबो काहे ना, पतोहियो पाई गई, दहेजो पाई गई, तोहरे पहिया तो घर भर गा, तोहार तो सोने पर सुहागा होइगा, सुहागा। तब का, हमारे तो कुल सही है, आपन देखो। हम आपन का देखी, कहूँ हमार कुछ खराब है? हमारा ठीक है। सासू अम्मा जाई अब सगवा विचार ली। देखियो, देखियो बड़की जिज्जी, एक आवाज मइहाँ चाय पकौड़ी हमार पतुआ दे दिहिस। का दहेज वाले सब कुछ है? हमार पतोहिया देखो कितनी समझदार ही, एक काम करके दूसर काम फट से पूछ लिहिस। का तहार पतोहिया यस करत ही, अब जाके देखो चदरा लेके परी हुई हैं। हाँ, देखित है, देखित है, इतना ना चढ़ाओ मूड़े पहिया कि अगवे आए कुल गिराए। मूड़े का चढ़ाई थे, काम काज करत ही, अपन घर संभारे, और का चाही। हाँ, जा दुलहिन, बेथुई विचार के दालिम छोड़ दिहा, आ थोड़े का उही का, मतलब, मिक्सर मइहाँ पीस के, आ पूड़ी छान दिहा, ठीक है? जी सासू अम्मा, ठीक है। आ इन्हों अम्मा खरती बना ली कि सिर्फ अपने परिवार भर का? कहो बड़की जिज्जी, पुड़िया खाबो बेथुइया का? अरे खवाइबो तो काहे ना खाबे, आय? हाँ, जा दुलहिन, इन्हों खरती बनाई लियो, खाई लीहैं। अब नहीं तो पूछ लीहैं ना, अगर ना पूछे बनाई तो ऐसे बसिया, बासी कोई खाते नहीं हमरे घरे, बसिया ही जाई तो का फायदा अन्न खराब करे। जी सासू अम्मा, जाइत है बनाई लीत है तीन परानी के खाना। आ हमार बेटवा जितना खुश है, हमें लागत है दुनिया में कोई इतना खुश से ना होई। आय, एक एक चीज देखावे, गिनावे कि हे अम्मा देखा हम सोने का सिकड़ी पायन है, और का नाम है सोने का घड़ी पायन है, और का नाम है ई हो अंगूठी पायन है, गाड़ी पायन है पचपचिया वाली। आय, बहुत कुछ बता रहा, इतना खुश है इतना कि का बताई तोसे। हाँ, हाँ, फटफटिया महतारी रहबे करिस त फटफटिया गड़ियो पाएगा, का चाही अब। ए तातू अम्मा, चलो हिलवा बन गा है, खाई लियो। ई बहिनी, इनका पतोहिया कैसे तुतलात ही। अच्छा चलो आई थे, तू हियाँ के कहा रहा आवे कहिया, अभी एक ना, एक दिन, दुई दिन माई भवा चले लागियो, आए अटेदारी पटेदारी में घूमे लागियो। ओ, हम थोतन खातू अम्मा तली अम्मा कहिया बलाए लाई कि कहूँ हिलवा ठंडा हो जाए तो नींद ना ला दी। आ वैसे भी फिर गैस बर्बाद हुई, फिर गलमाई, तो ई से नहीं हम के हम जाई बलाए लाई। कहो बड़कई जिज्जी, इहे दहेजवा हुए? तो इहे का दहेजवा हुए? हमार दुलहिनिया हुए कि दहेजवा हुए? आए तोरे बहुत बात आवे लाग है। अरे बड़कई जिज्जी, हम कहत रहन कि ई तहार पतोहिया ततलात काहे ही? हम तो इहे जाना रहन कि सिर्फ लरवा टपकावत ही, ई तो ततलाए के बोलत ही। अरे दुलहिन, तो कब से ई ऐसे ततलाए के बोलत हो? बचपने से का? नहीं, तब की तातू अम्मा, उ का है ना, बचपने त ना दंदले दन ना लतरी ताते, त हम तुतरे तात लिहिन ना। दब्बे अम्मा हमार तो यो नाई लगवाई, आ ई तनी हमें ई का नाव है, तो एका बीमारी होइगा ततलाए ते, तो हम ततलाए लागेन, नाई तो पहले हम नाई ततलात रहेन। भले कहो अवजिया ततलान है, तू तो रताते से, तहूँ अवजिया तला नाई दा है। बताओ भला, तू तातिस रहा तो दवाई ना करावे के चाही तोहरे अम्मा बाबू का? अम्मा बाबू तो दिन की तिकाई जाई, तहूँ मलत थोली ना, तो नाय मलल नहा होई थे, बस अवजिया हमार थलाब होई गया, हम्मे तापत अलाम बली ना लेनन तुअत लेहन। अच्छा, अच्छा। बस करो, तू हमरे दुलहिन का बहुत बात लिए थी, बहुत पंचायत करत थी, वाए। बताओ, ई अपने दुलहिनिया का देखा पहले जाई के। जतना नीक हमार पतोहिया ही, अतना गाँव गड़ी में यहाँ कोई नाई है। जानी थे कितना सुंदर ही, तो fridge, cooler, TV, washing machine देखत रही, दुलहिनिया थोड़ी ना देखत रही, आय? ना तोहरे बेटउआ मतलब है, ना तोहे मतलब है, तोहे सबका तो दहेजवा से मतलब रहा बस। अब बड़की जिज्जी, तोहे बताई दी, जैसन पतोहिया लायो है ना, ततली आ लड़चोइनी, देखा एकरे लड़के बच्चे हुए, वो ततला निकली है, लड़चोना निकली है। अरे जाए दिए, चाहे लड़चोना निकले, चाहे ततला फतला निकले, तोरे द्वार रे दव नाई है, आज की तोरे दरवाजे यहाँ भीख मांगे खाए। हाँ, पहले ये बताओ ई। जानी थे तहार पतोहिया हमार बरी जात ही, हमार सुंदर ही। देखी, देखी अपने पतोहिया कैसे गाड़ मटका के चली गई, ना पूछे ना जाते। आय, ऐसा ना अम्मा के सुरता रहा तो हियाँ ना ले होती, हलवा जान बनाए रही, अपन आराम से खाई लेती। हाँ, देखेन, हमरे वाली तो खराब ही, तो बरी जाती बरी, हमार नहीं खिजान पाई, तोहरे आगे तो ना आई ही कि आखिर अपने सास कहिए तो पूछे आई ही कि चलो खाई लियो। हे बड़कई जीजी, आज तो तोहे हम पकौड़ी बना खवाए दीत है, काल तोहरे घरे आई तो देखी तो तार पतोहिया कौन कौन बरहा पकवान बनाए जानत ही, तो वैसे खीर, दलभड़ी, पूड़ी, का नाम है, दही बड़ा कुल बनवाए ली हो। हाँ, हाँ, तू बस पकौड़िया छनवा खवाए दिया बा। तू बनाओ, तू बनवाए अपने पतोहिया से नी सारा सामान। देखब क्या का पतवा नीक बनावत ही, जान पायू? अच्छा तो ठीक है, ये बात है तो हमहू बनवाए लिए भाई। अब बताई बड़की जिज्जी, तहार वाली तो देसी घी चुआए चुआए के बनाई है, वह अपने घर के घी रही, कहूँ अंते के नाई। अच्छा और का, हमार वाली तो बनैबे करी देसी घी। अरे गाय भैंस के नाई, वका घी हुआ, जौन ऐसे लड़ावा टुपका करत ही। अरे बस करो, चलो, कहूँ ही खाना वही ना चुआई दी, जानी हम रुमाल बांध दिया भाई, आपन पोछा करी बनावा करी। देखे तू टाइम I तो उहे चटबो, उहे खाबो। ठीक है बड़कई जिज्जी, कहूँ सुनाए वाला मुँह नाई है। हाँ, हाँ, हम तोहरो देख लिया, तू हमरो देख लिया, अब ज्यादा बोलो ना। जहिया खिचड़ी बनी, ओई दिन घिउ मिलाए के जरूरत ना रही। और का नाव है, बनाए के दे दी, खाई लेबो। बस करो छोटका, बहुत है का बोलत ही तू, ठीक है? जितने कप चाय ने पिलाई है, उतना तो हमें ताना मार डारी है। जा बड़कई जिज्जी, कब्बो ना सोचे ना कि दहेजे के चक्कर में ला टपकनी पतुआ लाएबो, नहीं तो इतना लालच नहीं फैलावे चाही कि आगल पागल ले आओ। अरे रहा दिए, तोरे घर में तो नहीं जाती रहा, या कि तोरे बेटवा के साथे सोवे जाती, आय? हमार बेटवा कहिया खुशी, हमार बेटवा चाहत है तो ले आए, नहीं तो घरो भरा है, दुल्हनिया ही कहूँ पागल लाई ही, आपन बनावत खावत तो ही हमार सेवा तो करी। देखे ना दिनों रात लेके तेल बुका बैठी रहे, पता लागी। हलो धरो अपन चाय पी ली हन, और सराई गए, ई सबके बतकई में है। अब हम जाए थे अपने पतुआ के लगे, और गोड़ हाथ में यहाँ बढ़िया से तेल लगवाए, गोड़ में जुआई। अरे जाओ, जाओ, अब्बे गोड़े में यहाँ तेल न लगाई, अब्बे बुकवा पीस के बढ़िया से नी तब लगाई। हाँ, तब और बुढ़ापा में यहाँ जवानी छटकी, छट, छट, ठीक है, जवान हो जावो, जवान। अब हमार पतोहिया तो इतनी समझदारी, बिना कहे और बिना करे दवाई हमार सेवा करी, जान पाई। हम वैसे रोज रोज नाई करवाए जइया, दुख बीमार पड़ी हुई दिन छुआइब कि चली अब पतोहिया ही खट्टी लायन है कि चलो हमार तू गोड़ हाथ दबाओ रोज रोज, हमार सेवा करो। भगवान हमें यह लायक बनाए है कि हमार हाथ गोड़े में हमार पतुआ हाथ ना लगावे, आपन हमें बनाए खवावे, बस आपन घर द्वार संभारे। अरे तहार मिजबे करी कि धइके देखे मुरिवर ना दिए, मोटा टहैया ही उठू ना पाइबे, कोई बचावे ना आए पाई। अरे बड़कई जीजी, आपन देखो कहीं मिरिवर दिए तो तू कहूँ भगवान घरे ना प्यारी जा होई जाओ, हम तो हमार मिरिवर आ जाई तो हम तो उठी ना पाई। बस इतना तो ना है कि हमार परनवा ले ली है, हमार चेचा पड़ा तो पे होई जाई है, तो हमसे तो संभल के चलिए। तू आपन देखो, आपन संभारो, कहूँ तू ही ना टे होई जाओ। लरही लरही पतुआ लाई ही चली ही हमें बतावे। अब ज्यादा बतकई ना करो, चले दियो, ठीक है? और काल तैयार रखे हो, जौन जौन कहे ना बनावे कहिया। हाँ, हाँ, तू आपन देखे, हमार ना है, हमार तैयार रही, जानियो, बिना कहे कुल कई दी। बताओ बहिनी, देखियो हमरे जेठान कहिया, बड़कई जीजी कहिया, दहेज के चक्कर में यहाँ ई कवन मेर के पतुआ ले आई ही। हम ऐसा लार टिपकावा करत ही, ततलायक बोलत ही, तो, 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 तो लगाए रहत ही। हमें तो लागत है, यही से नी महतारी बाप ओके इतना दहेज ही नी, आखिर एक्के घर के बहिनिया हुए। आ हम तो भैया कुछ नाई लिहन, काहे कि भगवान माता रानी हमें इतना दिहा ही कि उनका दहेज लेके का होई हमें, हाँ, नहीं तो। हाँ, अपने घर से, अपने कमाई से घर ना भरी तो का दूसरे कमाई से नहीं भरी? नाई चाहिए हमें दहेज वहेज। अब बहिनी भैया लोगे, जेका बताई दीथा तोहरे सबका, जेकरे घरे बिटिया हुए, दहेज वहेज के ज्यादा डिमांड ना करा करो, ठीक है? काहे कि इही में भलाई है, बूढ़ महतारी बाप कहाँ सेनी पुरियाए पावे इतना पैसा कौड़िया है। मनइन कहिया खवाई ली अपने दरवाजे पर यहाँ बैठाए के, उहे बहुत है। दुलहिन, ए दुलहिन, हले आओ, एका लई जा पकौड़िया, चाहो सेराइ गा। बतुनी जिज्जी हमरे बैठ जाती तो बतवाए लागत ही तो ना कौनो चीज का खाए पिए का स्वाद मिले ना कुछ। जी सासू अम्मा, एका गरमाए के लेई खाबो कि अब धई दी, अब खाना पीना खाए के टाइम होई गा है। नहीं, नहीं दुलहिन, एका गरमाए के ना लाओ, हम तुहे बताई था, उ काम कइ लिहा सुबेरे उठ के। तुहे बढ़िया सेनी कुल चीज आवत है ना बनावे, खीर, पूड़ी, दही बड़ा, और दाल भरी पूड़ी कुल। हाँ सासू अम्मा, हम कुल बनाई लीत है। काहे, काल कुछ है का सासू अम्मा बनावे खाए? काल कुछु नाई है। उनका पतहिया कहिन हमार पतहिया नीक बनाई लिया थी, उनका पतहिया, तहार पतहिया नीक नाई बनाए पावत थी। त हमें बताओ, तहरे दुनो बहिन खाना बनाई लिया थी? हाँ सासू अम्मा, हमरे दुनो बहिन खाना बनाई लीत है। और तो वक्त और टाइम बताई के के नीक बना है, के के नाई नीक बना है। काम तो हमरे दुनो बराबरे करे रहन, बस थोड़े उ ततलात ही और लर बहत है बस। हाँ, हमरे अंदर कौनो कमी नाई है। हाँ, तो कौनो बात नाई, जा दाल भियाई दिहो, आ का नाव है, दाल भरी पूड़ी उड़ी बनाई लिहो, बरा वरा बनाए खातिर दाल भियाई दिहो। हाँ, अपन नीक नीक पकवान बनावे खे, काल जितना बनाए पाओ, कुल बनाई डारो। ठीक है सासू अम्मा, तो सुबेरे, का नाव है, 5 बजे उठ जाए के है कि सुबेरवन बनावे के कि थोड़े और घड़ी घंटा रुक के कि सुबेरे चाय नाश्ता सबके करवाए के तब एका कुल बनाई? नहीं, तू चाय नाश्ता कुल बनाए के धई दिया, जेकर गर्ज होई जे खाई, ना गर्ज होई तो ना खाई, आए। और का नाम है, बाकी नहाए धोए के तू अपने काम में ही लग जाए पूजा पाठ कई कई। अच्छा ठीक है सासू अम्मा, तो सिलेंडर बहिरवे निकरवाई देती सासू अम्मा, काहे कि उन्हों अइहे तो इहीं बहिरवे तो बनी सबके दोनों जन के, तब तो पता लागी के के का नीक बना है, के के का ना, बैठ के हियाँ सबे खइहे, तब तो तारीफ पता लागी। हाँ, बतिया तो तोहरो सही है, पर ये काम करो ना, तू अंदर बनायो, उन्हें हम बहिरवा हियाँ बलाई लीत है, नहीं तो तुहें जाए के पड़ी, ये तो कुल सामान ढोए के ले जाए के पड़ी। आए, और का नाम है, तोहरे में से देख लिहा, अगर सामने सामने दोनों जनी बनैबो तो कहूँ उनका अच्छा बन गए, तो ऐसे नहीं तू अंदर बनाए, वो बहिरे बनाई है। हाँ सासू अम्मा, इहो ठीक है, जैसे जेका सुविधा लागे वैसे काम करे के चाही। तब जाई थे सासू अम्मा, 1 किलो दाल भिए दी थे, कुल चीज ओमन बन जाई। हाँ ठीक है, ज्यादा ना बनाए कि फेंक जाए, ठीक है? हाँ हाँ ठीक है। और पकौड़ी अकौड़ी तो नहीं बनाए के, जब का नाम है पूड़ी सूड़ी बनाए दी थे। केरा के पकौड़ी मिली, त अब्बा जाई था बड़की जिज्जी खिया से नी केरवा तुरवाए लाई था। वो का है ना, उनके केरा बहुत फरा है, तब कही दिया भाई, क्या नाम है, 2 दर्जन केरा दे दियो, न दिए हैं तो अब्बा कहूँ डोल जाइए तो जाई तुर लाइब, हाँ। और ऐसे कैसे बोलिए तो देख लियब, और बाकी उनके तोतलिया पतोहियो कहिया देख लियब हम। का करे थे सासू अम्मा, तनी भर केरा खरती अपन इज्जत खराब करबो, और कह दियो उनसे ले यहाँ अपन जइहे बाजारी से नी ना दी है तो आप, तहार इज्जत बहुत मायने रखत है सासू अम्मा, चार केरा खरती ना जाए अपन मांगे वांगे। अरे वाह, हमार पतोहिया हमरे बारे में यहाँ केतना सोचत ही, हमरे इज्जत के बारे में यहाँ। आज इनसे नहीं हमार पतोहिया इतना सोचे लागी, आगे चल के तो हमार जिंदगी धन्य हो जाई, धन्य। हाँ चली थे सासू अम्मा, लाओ प्लेटिया ले जाई। देखे, देखे भाई बहिन लोग, हमार पतोहिया केतनी समझदार ही, बिना कहे, बिना करे समझ जात ही कुल चीज। और वैसे भी पतुअन कहिया अगर बिटिया समझबो, तो उन्हों तोहे महतारी समझिहे, जवन प्यार देबो उन्हों दीहे, तोरे सुख दुख मा हर चीज में यहाँ। अगर तू उन्हें पतुअन नजर से देखबो, तो उन्हों सास के नजर से देखिहे। आज नहीं कल तो सेवा करे के पड़ी, और करिहे ना तो जइहे कहाँ। और वैसे भी आपन हाथ गोड़ बिना मुसीबत के, बिना दुख के नहीं छुआवे चाही, चाहे बिटिया हुए, चाहे पतुआ हुए। हाँ, नहीं तो सब आपन आपन करम, आपन आपन भाग लेके आवत है। ठीक है बहिनी भैया लोग, तो यह उम्मीद करब कि अपने पतुअन बिटियन कहिया ना मुसीबत दियो, बाकी घर में सुख शांति तो हमेशा बने रही। जेके घर के लक्ष्मी खुश ही तो समझ लियो घर द्वार सब धन दौलत से भरा है। तो बहिनी भैया हरे, ई वीडियो हमार कैसे लाग कमेंट करके जरूर बतायो। और मन्नत कार्टून कॉमेडी चैनल कहिया ज्यादा से ज्यादा शेयर, सब्सक्राइब, लाइक करो। और वीडियो कैसे लागत है कमेंट करके जरूर बतायो। भैया बहिनी लोग, काल रहा अतवार, और कभी कभी कहत है ना घूमे के चाही, तो घूमे टहरे चला गवा गए रहा, और कुछ सामान राशन पानी लिए लागा गए रहा, तो हम काल वीडियो बनाए नहीं पाएन, तो डाए नहीं पाएन। भैया बहिनी लोग, आप लोग का ई वीडियो का बहुत इंतजार होई, तो ई पार्ट 2 हुए। ठीक है भैया बहिनी लोग, अमीर गरीब बहिन का शादी का, ठीक है, तो ई वीडियो देखो, आनंद लियो, और कैसे लाग वीडियो कमेंट करके जरूर बतायो। हमरे चैनल का यहाँ लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ना भुलायो। ठीक है, टाटा, बाय बाय, फिर मिला जाता है एक नई कहानी नए अंदाज के साथ, मन्नत कार्टून कॉमेडी के साथ।